तोहरे घरा कुछ ठना रहत है रोजे हो। हमरे घरा का ठना है प्रधान? अबहीं नाहीं ठना है, लेकिन तोहरन के दुआ आशीर्वाद रही ना, तो ठन जाई, मेहरुआ के हमरे कुछ है। अरे, उ डिलीवरी वाला बात हम नाहीं करी थे। हाँ। दहिजर पुतहु नहीं के, सब तोहका लागे, तै मूड़े पे चढ़ाए हैं। अरे भाई, हम का मूड़े पे चढ़ाया? उ कहती अपने महतरिया को, बहिनिया को तू मूड़े पे चढ़ाया। कितना तेज घाम लागत है। घाम तो है ही है बहिनी, का करी? अम्मा हो। का हुआ? हम जाइत है घरे, हमरे बहुत तेज घाम लागत है। तोहार भिंडी फरे और चाहे न फरे, और चाहे में खर रहे चाहे पतवार रहे, ठीक है? हम कुछ ये का है? खाली हमहीं करी अकेले? खड़ी हो तो बताई। का है, बोला। मने जब हम जाए लागब तो हमरे ऊपर कुल लाद देबू का? लाद तो ना देबे बहिनी। तो उन्हें अपने पतोहा राम के महारानी बनाए के उन्हें घर में बैठाए हियो। हम का करे के उन्हें महारानी बनाए, उन्हें दहिजर पुतहु कहे लागे। और हमें घामे घामे काम करावत ही, करिया होइ जाब कि नाहीं करिया होइ जाब? तो बतिया तो सही है, तनी का गोरहर का ही उन्हें पहे निकरा जात हैं। हम नाहीं जानी था, हमहू ना खेते में काम करब, ठीक है? एक्को काम ना घर का करें, ना बहरे करें। कमवा तो नाहीं करत ही, का करी भैया रामा मूड़े पे चढ़ाए हैं, करी तो का करी? तो बोले नाहीं पावत हियो। अब्बे चली थे तो बोली थे इन्हें। हाँ, बोलत हियो, खाली कहबो बहिनी कइ लियो काम, ना लड़ाई झगड़ा करो, हमहू ना कइ पाइब, ठीक है? तो बस। लड़ाई झगड़ा करो तो नाहीं नीक बात है। तो नीक बात ना है तो अकेले हम कुल ना कइ पाइब, ठीक है? हमें ना अकेले खाई थे। ठीक है, करो, अब्बे जाबे तो समझाइब करी। हमहू ना करब, हम जाइत है घरे, ठीक है? हमरो घाम लागत है, देखत ही पसीना पसीना भई बाटे। घाम तो है ये भैया राम का कहीं कुछ बोलते ना है, मूड़े पे चढ़ाए हैं। तो ना बोलो तू, ठीक है, कि काम धंधा कराए। वो नहीं करत ही तो वो अपना करे घूमत हैं। चलो, कही थे ही लागे। हाँ। हे महारानी, हे, उठो तो जाओ, एक लोटा पानी लाओ। का बोलाई? पानी लाओ एक लोटा। हम ना जाबे पानी वानी आने। देखो, खड़ी होइके बैठ गई। तब का करे? सत्यारी में काम तूरत हो ना, तू खेते तक जात हो ना, चौका बर्तन करो ना, खाना बनाओ। नाय करी त कौनो चीज तो करबो ना करब। तो का करे खातिर तोहे लायन है? देखा कत्ते लाई हूँ, देखो दिन रात बैठ के। तार बाप दादा लदाए दिन रहा ना राज सिंहासन। देखो बाप दादा ले ना चढ़ो, तारो बाप दादा लदाए नाहीं दिहिन, ठीक है? हाँ। तो तू कमाए जात हो, क्या कमात है? हमार मर्दा कमाए खवावत है, तब खाई था, आराम करी था। तहार मर्दा कमाए खवावत है, कहूँ से खरीदी रहा अपने मर्दा कहीं है, कहाँ से आवा तहार मर्दा? कहाँ से आवा? लइके आयु तब आयन। तब का करे खातिर लायन है कि दुई कौर बनैबो खवैबो? ना बनाइब खवाइब। या दिन रात खटिया तोरत हूँ सतवारी में ही है। तब का करी, तुहूँ तोरा बैठ के। तब बहिरवा के देखी, खेतवा के देखी? चार सत्तर बाजी गर्ज कही तो जाबो करबो। तो गर्ज कहा तो हम जैसे बहिरे करी था तो घर के तो दुई कौर बनाए खवाए सकत ही। तो जो हमरे सपना था तो कही के दी था। सब वह का ही दहिजर पूत कहे लागे तो का मूड़े पे चढ़ाए है, मूड़े पे ही है। मेहरारू गुलाम बना बैठा है। तब का करें, चला हाँ, लाठी डंडा मार के खेद दिए। तो लाठी डंडा मार के ना खेदो तो कम से कम जौन तोरे लायक है, जौन तू करा। ता हम करी थे, हमरे लायक है जो तू चिल्लावो तो हम कुछ ना खाना बनाए हैं, एक लोटा पानी मांगे दे हो। तो हम ना लाइक देबे। तो तार बप्पा एक लेके आई हैं। हमार बप्पा ना लाइक दिए हैं, तहार बप्पा लाइक दिए तो तू जाओ, कह दो ले आवे और पी लियो। तब खाना खायो ना, वल्ली बैठे रहो, एक काम ना करो, लेकिन खाबो ना करो। खाना काहे ना खाई? हम ताला मार देब रूमे में। ऐसा कैसे तू मार देबो ताला? ऐसा मार देबे। ज्यादा ना कुछ बोलो। जब अपना लठो लठो जबान चलाओ तो ताला मार देब, ना खाई देब, ना पिए देब, ऐसे देखी तो कई दिन रहबो। अच्छा ठीक है, देख लियो, खाई थे कि नहीं खाई थे। छोड़ छाड़ नैहरे चली जाब। नैहरे हम एक इंच कहूँ नहीं जाब। तब खाई लियो सही करे यहाँ। हाँ, सही कर खाबे। बहरे साथ एक लोटा पानी देवार नहीं। ना देता है, ना देबे करब। तू होइ गई बेहा, और के तोरे मुँहे लागे? ई सब हमरे लड़को के दोष है, तुम्हें मूड़े पे चढ़ाए हैं। तब का करबे, हमें चढ़ाए हैं तो अपने बिटिया के मूड़े पे चढ़ाए ही। ऐसे है जैसे कह दी। कहे का दिहन, जाओ अपन काम देखो। आई ही वहाँ चरचराए। राम हो, थक गयन दौड़त दौड़त पूरे बगिया में। बाबूलाल। जय राम प्रधान। जय राम, और का हाल है हो? बढ़िया, बढ़िया प्रधान जी। तोहरे घरा कुछ ठना रहा थे रोजे हो। हमरे घरा का ठना है प्रधान? अबहीं नाहीं ठना है, लेकिन तोहरन के दुआ आशीर्वाद रही ना, तो ठन जाई, मेहरुआ के हमरे कुछ है। अरे, वो डिलीवरी वाला बात हम नाहीं करी थे। हाँ। झगड़ा लड़ाई रोज हुआ करत है यार, जब ऐसे से हम गुजरी थे तब। अब आजे आवत रहे हैं। हाँ। तोरे मेहररुआ और तोहार अम्मा। हाँ। कुछ कुछ लड़त रही, पता नहीं का। उनके सबका यह लाग रहा था प्रधान, हम इनसे सबसे कचान जाइत है यार। अच्छा। हमरे जौन अम्मा ही ना, हमरे मेहरुआ के देख के जरत ही भाई। मेहरुआ ही, वह कम ना आई, वो हमरे बहिनी के देख के जरत ही। अरे तो भाई, अब हिसका पटीदारी लागे रहत है। हिसका पटीदारी ना आए, मेहरुआ के अपने समझाई थे कि आखिर वो हमार बहिन होए। हाँ, सही बात भाई है। शादी ब्याह कइ देब, अपने घरे चली जाई। हाँ। अब अम्मा हमरे, अब बताओ, जैसे वो मेहरारू हमार भाई पेट से ही तो तबीयत खराब रहत है। वही कहा थी कि तू कान्हे पे यहाँ अपने कुदार लादो, फरुहा लादो, चलो वहाँ कोहन गोड़ो, भिंडी गोड़ो, निराओ, तो ये सब काम ठीक लागत है प्रधान? नाहीं, नाहीं ठीक लागत है। वही कहत रहेन कि मर मजूरी से करवा लिया करो, कौन जरूरी है इतना मेहनत करे के यहाँ? हम अपन नहीं कह जा रही प्रधान, लेकिन ये बताओ, लगभग हम एक महीना होन जाते तोहरे बगिया में यहाँ काम करत। भाई रखवार हमरे बगिया के, जब आम के सीजन खतम होई तब हम छुट्टी दिया। तब वह बात है, और हम इनसे दोनों जन से जाई थे कचान, इतना परेशान हन हम प्रधान ना। तो ना हुआ तोरे ससुररिया वाले अगर थोड़े रईस हुई, हाँ, तो भेज दे मेहररू वहीं। भाई, लड़का बच्चा के मामला है तो अपन सुखमा तो रही। बात ना है समझत हो प्रधान। हाँ। हमरे मेहरुआ कम ना है ही, बताए ना है आपके यहाँ। अच्छा। वो अपने नैहरो रहती, हो खुराफात के रहती, ओकरे भौजैया सो के ना बैठत। भाई, उखमजही लागत। अम्मा कहिया हम कहना, तुम मामा यहाँ चली जाओ। हाँ। तो अम्मा हमरे कम ना है भाई, मैं गई हुआ हमरे मामी में यहाँ, और मामा में यहाँ बवाल कराए दी। असल में यहाँ का है, मेहररुअन के जब तक लड़ेवा ना होत है ना, तब तक खाना ना हजम होत है बाबू। और आदत पड़ गई। वह चीज है, हम इतना परेशान हो जाए थे ना प्रधान, यह है तोहार अगर बगिया ना रखावे खुद, हाँ, तो कसम से हम बताई थे, हम घर द्वार छोड़ के भाग जाए परदेस। अच्छा। हाँ। नाही बाबू, जब हमार सीजन के काम खतम होई, हाँ, तब तू चला जाओ। और बताओ, हर हिसाब सब ठीक ठाक चलत है? हर हिसाब ठीक ठाक चलत है। वो जौन बयानवा ना दे के रहा प्रधान, हाँ, मोटका करिया करिया रहा। वो यार बहुत उल्टा आदमी। ई का है? 500 रुपया बयाना देन ही, हाँ, अब दो झोरा आम रखा रहा, ओका टांग लेके चला गए। नाहीं तो का बतावे रहा कि बाबू एका फुटकर में यहाँ गाँव के आदमी आवत हो तो बेची थे, पैसा मिलत हो ओकरे बदले में यहाँ हमें। कहते हैं तू रखावत है तो कौनो एहसान करत हो, पैसा ना लेत हो तो हमकन तो पैसा देत हो, हमें प्रधान पैसा देत है। कह दियो 10 पेड़ ले आए, 10 पेड़ के जिम्मेदारी ले आए, वही पे यहाँ जौन गिरे ओका लई जाए, ठीक है? हाँ। अपने पेड़ के तरह के तो बीन नहीं पावत है। अब दूसर के उठाए ले जात है। उनसे निपट लियो प्रधान, कहत रहन ना, हाँ, कि जैसे कुछ रुपया पैसा दे देते। अरे रुपया पैसा मिली भैया, परेशान ना हो। ले जाए दो अम्मा सबका। अरे जब तक तो जैसे जाना तो मेहरवा के हमरे तबीयत खराब है। अरे तब बस कौनो बात होई तब तू फोन किया हो, तोहरे मोबाइल पर मार दे, काहे के परेशान हो? तब ठीक है, दिक्कत ना है प्रधान। अब बाकी बगिया में यहाँ टेंशन ना ले, जैसे आम वाम चाहे तो दुई चार ठो बीने रखे हैं, लिहा जाओ घर। नहीं, आम ना चाहिए हो, कौनो दिक्कत ना है। तब बिंदास जाओ। संझा के आयो, हाँ, तब प्रधानिन खरती होई सकत है, ले आए, तूर लाए ताजा आम। तूर लाए, तूर लाए। हाँ, ठीक है, तब जाओ। आम झर्रा लगाए कहत रही। ठीक है, कौनो दिक्कत ना। जाई थे तब। हाँ, तब जाओ। जय राम, जय राम, जय राम। जय राम। हाँ, चलाओ, फट दे, हाथ धोए, चलो निकारो, खाना खा ली। चलाओ, चलाओ भाई। लियो, चलाई लियो, धोई लियो। चलाई लियो, धोई ली? हाँ। एक आ। अबे का, चलाई लियो, धोई लियो। अरे भाई, हाँ, चलो, चलाई के हम धोई ले, चलो, खाना निकालो तो फट दे। ना हम बनैबे किया ना, ना हम निकरही जाबे, ठीक है? ये कौन बात हुआ? ई हुए बात। कौन बात हो, तू हमें बताओ। तहार जे दुलारी बहिन ही एक जनी, हाँ। उन्हें कह दियो निकार दिया, और तहार अम्मा ही जे उन्हें कह दियो निकार दिया। अब का होई गवा? अब का होई गवा? हाँ, बहिन से हमरे का होई गवा भाई, अम्मा से हमरे का होई गवा? तब मुड़वा बैठाए हो, तब जाओ उन्हीं दू जन से पूछो का होई गवा। हाँ, तू का मुड़वा बैठाए हन, वही सब कहाँ है? और तू कहा हम उन्हें सबका मुड़वा बैठाए हन भाई। तो तू उन्हीं सबके सुनबो ना, हमार कहाँ सुनते हो? हमार मूड होई गए, राजगद्दी होई गए कि सब हम आए जात हो? राजगद्दी होई जाए चाहे ना होई जाए, ठीक है? तो खाना बनाई कि ना बनाई? हम खाना नाहीं बनाए हम। एकर मतलब तू खाना नाहीं बनाई तो नाहीं खाई हो खाना, दवाई नाहीं खाई? मने खाना काहे ना खाबे, दवाई खाबे, खाना खाबे, कहूँ पासे थोड़ी मरबे। अरे तब तू बनाए नाहीं तो खाई कैसे भाई? हम निकार खाई ली हम। तू निकार खाई ली? हाँ। यह सब बवाल? बवाल का हुआ? अब चाहे जहाँ से यहाँ चर्चा चर्चा करे लगे हैं। का चर्चा चर्चा करे रहे? ले रहन खटिया पे यहाँ। हाँ। अब आई हैं कहती कि यहाँ खटिया ना तूरो, जाओ पानी लेके आओ पी। तो दे दिए चार रहा भर के, जब खेते से आई ना तब तो। चर्चा चर्चा के तो लड़िन लेके तो पनिये पी लिए। अरे भाई घामे से आई ना, तोहार बूढ़ा हुए, ई बताओ, तोहार जस महतारी हुए, हमार महतारी तो तोहार महतारी ना हो, तब गुस्से से बोल दीन हो तो का होई भाई? महतारी हुए, जब प्यार से बोलती तो लाइक दई देते हैं। गोड़ो मूड़ डबड़ देते हैं, निकल लड़िन का है? गोड़ मोड़ तो ना दबाए पाइबे तू, ठीक है? काहे कि तू गटई दबाए दे। करबे, हाँ, डबड़ दे गटई। हाँ, तो भाई, वैसे तोहार बतिये है। बतिया का है? अब दोनों जने बतुआत हैं। लाओ अम्मा के जगाई। हे अम्मा, उठो तो। का? भाई देख लियो, नला पे दोनों परानी कस बतुआत हैं, कस भरत ही, देख लियो। हाँ, हाँ, बतुआत तो हैं। हाँ। आवे दो दहिजरा तू कहे आवे तो बताई थे। देख लियो कस कहत हैं कि गए हैं निकार के खाई लिहन हैं। और खाना मांगत हैं भैया, वो नाई दिए थी। अब यही है अम्मा, अम्मा करत हैं। यह तो मूड़े पे चढ़ाए हैं सिउटहवा। सिलौ बोलो। लागत है कि हम जब घर आए थे ना, तब बेवकूफी करी थे भाई, काहे कि उनके लगे जाके बैठ जाओ, तो मैं तोहार शिकायत, तोहरे लगे आ जाओ, तो तू उनका शिकायत ही बताओ, हाँ, ही कहाँ वैसा। तोहार बहिनी है, तोहार अम्मा तुम्हें भरत हूँ। और जाके देख लियो, वही बेड वेड लगाए बढ़िया से सोत हुई हैं। हमार अम्मा, हमार बहिनिया हमें भरत। भरत नाही वैसे। कम कला ना आए है तोहरे, तो तोहरो बहिनिया अम्मा तोहरे लगा लगावत ही फोनवा के, मतलब तू का सिखावत ही? ना हमार बहिन मेर करते ही, ना हमार बहिनिया मेर करत ही, ठीक है? अपने लड़का कनवा क्या कहा थे भाई? कनवा तुमसे बात करब बेकार है, तुम्हें कुछ ना लाइक देबे, ठीक है? पानी धानी कुछ नहीं, हम जाइत हन। रह गए ऐसे खेद देब, जाबो नैहरे बैठबो, और नहीं छोड़ छाड़ घर द्वार हम जाब चला, ठीक है? कचुआ आए दिन सब। अम्मा, ओ अम्मा, ए बहिनी, तब उठ तो। अम्मा। का हुआ? ई बताई दियो हमें। का बताई दी? अरे भाई, पहले पूरी बतिया सुनो, ओकरे बाद में यहाँ चिल्लाओ। तो बताओ, का बताई दी? तोहरे सबके काव लाग रहा था हरदम महतारी? का लाग रहा था? कुछ तो नहीं। हम कचान जाइत। कौने बात ही कहते? ई बताई दो, तू का कौन जरूरी रहा वैसे पानी मांगे? तब जाई घामे घामे काम कइ, खेते बारी में त कई अपने से पानी भर के पी, पनियो दे लायक नहीं एक लोटा। जब तू जानत हो कि वो वहाँ ना दी, तो का जरूरी रहा कि अपन जबान खराब करो? दहिजर पुतहु नहीं के सब तुहका लागे, तई मूड़े पे चढ़ाए हैं। अरे भाई, हम का मूड़े पे चढ़ाए? उ कहती अपने महतारिया को बहिनिया को तू मूड़े पे चढ़ाया। हम का मूड़े पे चढ़ाए हैं? भाई, घरो करत ही, बहरो करत ही। हम 10-15 हजार रुपया पाइत है, लेके आइत है, दर दवाई सबके देखित है, पूरे घर के खर्चा देखित है, जौन रुपया पैसा बचत है, तुहें दीत है कि ना दीत? दिया था, लेकिन वो कौनी ओर से तबीयत उनके खराब लागत है, दवाई होत है, हर एक चीज होत है, खात ही बल भर तक, दिन भर सोतत ही आराम से, एक दिन का नाई टारत ही। अब अब्बे के ना हम खाना मांगे, कहती है हम ना दे पाए, जा अपने अब अपने निकार के खाबो, अपने मंजबो करबो, यही चाल रह गया तहार तो। चढ़ाए रहा मूड़े पे ही है। अरे भाई, हम मूड़े पे क्या का चढ़ाए? तोहरन का चढ़ाए कि उन्हें हम चढ़ाए? तब तक काहे ना कि मौका बोलत है? अब का करी, यह मेरी बीमारी पीटी है, बदतर तबीयत और खराब हो जाए तब? तब चढ़ाए रहा मूड़े पे ही है, मांजो, धोओ, बनाओ, खवाओ। हमसे खनवे बनवाए लो, बहरे के खेतवे कमवा कराए लो। अरे तो हम कहते तू खाना बनाओ भाई। तब बनावतो तो नाही, खाना नाही बनावत ही। अब हम जब पछला हरवे चला जाइत है, वहाँ प्रधान कहत हैं कि बगिया में कोई आवे ना, 4 बजे तो पहुँच जावा करो। तो ये बिटिया हिसका करत ही, कई दिन रही? तो वह तो हमहू कहित है भाई, बहिन के हमरे कौन हिसका है? तो कई दिन रही? हम बहुत परेशान। कथी नाई करत ही, नाई करत ही। अब बताओ का करी, अब ओकरे नैहरे खेद दी। तब वो यह बेइज्जती हुई दुनिया भरे के, कि तो मने यही दिना देखे खातिर इन्हें लेके आयन रहा कि अपने मांजी धोई, अपने बनाई खाई। के देखे गवा रहा? हमें पहले देखे गए ना, अपने देखे गए रहा, बप्पा देखे गए रहा। करत रही, अब तू मूड़े पे चढ़ाई लिहे भाई। अरे भाई, नवा नवा डांटत नाई हो, बोलत नाई हो, ठीक है? अरे महतारी, हम नाय उज्जर चेहरवा देखे ना, तोहरेन देख के कहू रहा कि हाँ, दुल्हनिया बहुत नीक ही, बिटिया बहुत सुंदर तब आज लागत। से हम खाना ना बनाई, पतोहिया बनाई, तब खायो ने अपना बैठ के बनायो। हम घर के बहरे दोनों ना कह पाई। हाँ, ना तू बनाओ, ना मैं बनाओ भाई, सब हवा ना बनाई तब देखी था का खाई ले है। ना बनाओ। ना बनाई। इनके जिद है तो हमरो जिद है। अब बहनी तू बनेबो कि ना बनेबो? तो हम रोजे रोज बनाइत है भैया, घरे खनवा बनाइत है, फिर खेतवा जाइत है, तू ही बताई दियो अच्छा। हाँ, तो जात ही बहनी, वो काम माने। में माँ सहित बनाई तो सकत ही, इतना तो कही सकत ही। अब उतना कही सकत ही बिल्कुल, लेकिन अभी बताओ मार कौन सा जबरदस्ती करवाई? खेत के काम कई ठो करत हो, एको नहीं करत हो। तो हम करी घर के बहरवा किया तब नीक लागी? तब ना करो। बहरे से आए थे तब घर में माजे सहित कुल परा रहा थे, तब ओका कुल करो, फिर खाना बनाओ। तो हम ना बनाए बहनी, देखी था कई दिन ऐसे रहत हूँ उपास है। ऐसे बैठा सूता रहा है, उनका कुछ दिखाते नहीं है। अरे तोहरन से ना बनाए, हमहू ना बनाए, देखने कई दिन उपास है रहत ही। तोहरन के खाई दियो तो चढ़ाए रहे मूड़ा पे, कुछ ना बनावे जावे, ना कोई कुछ कहे जावे। हम किया का चढ़ाए भाई, तोहरन के भाषण नाई खत्म होत है। जाओ, जौन तोरे समझ में आवे, जौन कराओ। कुछ ना, बहुत हम कचाई गए ना, कहियो ऐसे उल्टा सीधा कुछ कह डारा, बस समझ में अम्मा, अम्मा करत मूड़े पे चढ़ाए बैठा है। अब का करी उन्हें? ले जाए कहूँ चढ़ाए दी? आरती उतारो जाओ, और का करबा? तोरन के परपंच ना खतम होई, तोरन के बगली बैठब बेकार है, ना ओकरे लगे बैठी, ना बैठा करो, जाओ। बरबर बरबर करे रहे हैं। का हो बाबूलाल, आज काम में काहे ना आए? जय राम प्रधान। जय राम। काम में प्रधान, अब एक काम करो, हम काम में ना आए पाए, दूसर आदमी हेर ली। दूसर आदमी हेर ली? हाँ। अरे, बीच सीजन पे यहाँ तू धोखा दिया तो तुका पहले न बतावे के चाहत रहा। धोखा ना दी थे प्रधान। तो का होइगा? बताए थे तुका, खाली बताए थे, धोखा ना दी थे, का धोखा ना कहा जात। भवा का? बहुत कचाए गए प्रधान। कैसे कचाए गए? अरे साला, दिन भर काम करो मरो, हुआँ 4 बजे कह दिया तो चला जाओ काम पे, हुआँ चला जाए थे, रात में कहे 8-9 बजे आए थे। तो भैया, पैसा दिए थे तब काम ना लिया। हाँ। काम करी थे, सैलरी दिए थे, लाइक घर के खर्चा चलाई थे। सही है, सही है। अब घर वाले यार, मेहरारू अलगे पकड़ कोचे रहा थी, महतारी अलगे पकड़ कोचे रहा थी, यार, हम बहुत कचाए गए हैं। अब हम उल्टा सीधा कौनो कदम उठा ले प्रधान, बहुत। कवन कदम उठा ले? अब जहर माहुर खा ले, मर जाबे। ई सब ना करो भैया। देखो प्रधान, कैसे ही ना करी, कैसे ही ना करी, आखिर ई बताओ, एक सेकंड हमारे लिए जियब दुर्लभ है। अरे तो बिचौलिया के रास्ता निकालो, जैसे तहार बाप निकाल लीन बाबू। अरे उन्हों करकचे के वजह से ना जौन है देश परदेश भाग के चला गया भैया, आज तक आए ना आए 10-12 साल होइगा, ठीक है? यह करकचवा रहा हुई भाई। वह बतिये है। अब आज हमरे बाप हमरे सामने आ जाओ, ना चीन्ह पाए। आए छोटे रहन तब घर द्वार छोड़ के चला गए, खाली यही वजह से। अरे ना चीन्ह पइबो, लेकिन अभी है कि थोड़े ज्यादा टाइम तक देखबो तब चीन्ह पइबो। बहुत हम कचाई गए प्रधान, अब दूसर आदमी हेर लेब ना। अरे हम तोहरे अम्मा के समझाए दे बाजी। अम्मा हमरे कोई समझाए ना समझिए प्रधान। नहीं, नहीं, हमरे समझाए समझिए, हो सकत है भाई कि मौके प्रधान है। जाके समझाए लियो, अम्मा समझ जे है तो गिन काली नागिन बैठी है, ऐसे जीभ निकारत ही। मैं डसी है अलगे। तो उन्हें हम ना समझावे जा बाबू, काहे से ना कि उनके जौन है जबान बहुत बड़ा है। सुने हैं तुहूँ कहिया कब्बो कदार गरियाए देती, झगड़ा लड़ाई करत ही तब? गरियाए देती ना, हम सब कमी हमरे महतारी एक है भाई, गोरहर चेहरा देख के बियाह करवा दी ना। अब झेली था ना। चलो ठीक है, हम मिले थे, हम बस घर में ही तोहरे। घर में ही पंचायत कुछ शुरू हुई। अच्छा। हाँ, कुचुर कुचुर हरदम लाग रहा था। चलो ठीक है, जाए मिले थे, हैं? ठीक है, देखो जाओ। क्यों गरम है? का होइगा प्रधान जी? काकी बुलाओ, तुमसे ना काम। हाँ, अम्मा। का हो? नमस्ते काकी। नमस्ते भैया, कहा? कहत रहेन बाबूलाल के यहाँ काहे तंग तरास करत हो? हम कहाँ तंग तरास करते हैं भैया, ये पतोहिया की वजह से बोल देत रहे हैं। हाँ। नाहीं तो उ लड़का के दिमाग बहुत खराब है। और कहा थे कि हम गलत कदम उठाए लियो तो भाई तोहरे बड़वा पूत है। अब कौनो बात ना बने बगदे, जहर माहुर खाए लिए तब का करबो? हम का करकच किहे रहित हैं? आखिर जब करकच नाहीं किहा रहा थियो, तो वो काहे कहिया एकदम मायूस बना रहा था? का होइगा, का जौन मायूस बना रहा था, का भवा है का? महतारी बिटिया बड़ी करकच ही। अच्छा। हाँ। तू नहीं कहा, मैं तुहका कहा, ये कहा थी पतोहिया करकच करत ही और तू कहा थी कि अब अम्मा सुन लो, तोरा समनवा है कौन में लटर लटर बोलत ही। क्या बोला है, तू ही बताई दे। अरे वो तो बतिया तहार ठीक है, लेकिन देख लियो महतारी, लड़का हुए समझाए बुझाए के राखो। दिमाग खराब होई, कुछ भी कह सकी, कहूँ गाड़ी घोड़ा चलावत है, ले जाए लड़ाई दिया, तब तू का करबो अकेले लड़का तो है? हमें कत्ते लड़ाई दिया है कि अपने मेहररुआ कत्ते लड़ाई? या, देखियो। तोहरे सबके करकच लागत है, भगवान ना निपटाए पई है। समझावत बुझावत ना आई और बतावत है कि ऐसा ना आई बस। ये का चढ़ाए भैया मूड़े पई हैं, हम घर के करी कि बहिरे के करी, का का करी अकेले बताओ। दिन भर परी रहती, खाई लेती, दरो दवाई करावा जाती, कौनी ओर से इनका तबीयत खराब है, कुछ नहीं करत ही। कहती कि ना करबे, ऐसे खाब, वैसे सूतब। अरे उन्हें ना दिखाई तो चार बात तू ही गम खाई लिया करो। हम गम खाई था, लेकिन ये महतारी बिटिया वैसे है ही है। देखो कैसे लड़त है, तू ही से लड़त। हमरे महतारी बिटिया का करी थे? देखो काकी, तोहरे दोनों जन का समझाई बेकार है। अब जाए थे जब समझ में आई कि हो भाई, अब का बताई। प्रधान, तुमसे हम काव कहना है यार कि ना यका समझाओ, ना इन्हें सबका समझाओ, इनके सबके दिमाग में यहाँ कुछ घुसरी ना है। तोहार बात ना ही, हम कहते प्रधानमंत्री चलावे, तो इन्हें सबका ना समझाए पे भाई। हम जाई थे कहूँ जहर माहुर खा लेबे तो मर जाबे, नहीं गाड़ी वाड़ी के नीचे कचर जाबे, फुर्सत हो जाए। अच्छा, ये कुल ना करो। ठीक है, घरे रहो। देखो, घरे रहो, घरे रह के का करब? अब ना कहबे कुछु। पंचायत सुनो इनके सबके भाई, घरे रह के पंचायत सुनो। प्रधान भैया, कुछु ना कहबे आज के बाद, कुछु कोई ना बोले जाबे हम। अब आज काम में ना आए कि हमार नुकसान होइगा कि ना है? अरे भाई प्रधान, आओ तो ये करकच किहा रहा थी, फिर ये किहा रहा थी, हम केकर सुनी, केकर ना सुनी यार, बहुत परेशान हो जाना। टाइम से पैसा दीत है। इहो तो नाहीं कि पैसा करो, खाओ, रहो भैया, कहूँ ना आओ, ना कहूँ जाओ, कोई कुछ ना कहा, नाहीं। बोले ही ना जाबे। तो दोबारा करकच तो नाहीं करबो? नाहीं करब, अब करकच ना होई। और तोहार खतम होई पंचायत कि नाहीं खतम होई? हमार पंचायत का होई, नहीं बोलत रहे तो हम तुझसे कहत रहे। तो फिर बोलबो? अब हम्मा कुछ ना बोलिए तो हम का करे, कहबे कर, अरे मतलब ठीक है, तो हम्मा कुछ बोले ही ना है, ठीक है। अब जस तू घर चलाए पाओ तैसे तू चलाओ। तो ठीक है बाबूलाल, आओ कामे पे यहाँ, काल से आओ, आज रहाई दो और का। आज ही ना आइत है प्रधान, कौनो दिक्कत ना है। चलो आप चलो वहाँ बगिया में यहाँ, हम आइत है अब, ठीक है। करकच कम से कम इनका सबका खतम तो भवा दादा। आज के बाद काकी करकच ना कियो। ठीक है। जाइत है हम कामे पे। ठीक है, जाओ भैया। हाँ, फिर ना लड़ाई झगड़ा के। ठीक है, चलो दुल्हन।